बाबू, तू सब ना, अब इतना रहै द, पापा खियाई दे। हम खाई गए बेटवा, खाई ले जे तू सबे। हेया, आजुक मजदूरी मिली बा, ला एका रख ला। दिमाग बहुत टेंशन में बाटे। बतावा, ये सोवा है, ना घरे में गेहूं बा, ना चावल बाटे, ना दाल बाटे। कई दिन भूखी रहब, ना काल खाना बना, ना परसों बना। आजो वही हाल होइ गया, संझा होइ गया। हम तो कंट्रोल कर लेते हैं, इतना छोट छोट दू ठो लड़कियां हैं, उन्हन के कवन तसल्ली देई हम? अब कैसी मांगे जाब हम दाल गेहूं? बहुत हमार मूड टेंशन में बा। चलत है ये नैन्सी के पापा से बात करब, देखी कतौ जाते न काम वाम मिल जाते, एक तो टाइम के भोजन हो जाते त लड़कियन के बने खियाए देइत हम। नैन्सी के पप्पा से बोली। ए नैन्सी पप्पा, उठा। ये बतावा, हाँ, तू बताओ। सोवा हया, अउ कलौ घरे में खाना नाय बना, परसोइयो नाय बना। सोवत नाय है, उहे कुल सोचत है, का करी, कैसे करी। अब लड़किया जानता, दू ठो लड़किया हन, अब हम तो भूखा बर्दाश्त कर लेबे रह के, लेकिन लड़किया ना कर पाई ना। जा तो अच्छा हमका घरे ना में। बहुत माया लागत अपने बिटियवा के, जाना। काउ खियाई हम बनई के? तू जा अच्छा घरे में। जाते कतौ से व्यवस्था कुछ कर। ऐसा करा। जा लोटा पानी ले आवा, हाथ मुँह धोई लेई, फिर कतौ जल्दी देखी। ठीक बा, हम पानी लेके आवत है ना, कतौ जाए के देख ला, काहे कि अब लड़कियन हन, भूख ना बर्दाश्त कर पावत हन। जा। लेके आवत है। यह गरीबी है। केहू खात खात मर जाता है, केहू काम हेरत में काम नाहीं पावत है। अब पौतो बाटे जहाँ 500 मिले चाहे वो 100 रुपये थिमाई दिया जाता है। ई जमाना गजब होइ गया बाटे। सरकार केहू रहे केहू मरिहे। ऐसा करा, जा लोटा पानी ले आवा, हाथ मुँह धोई लेई, फिर कतौ जल्दी देखी। ठीक बा, हम पानी लेके आवत है ना, कतौ जाए के देख ला, काहे कि अब लड़कियन हन, भूख ना बर्दाश्त कर पावत हन। जा। लेके आवत है। यह गरीबी है, केहू खात खात मर जाता है, केहू काम हेरत में काम नाहीं पावत है। अब पौतो बाटे जहाँ 500 मिले चाहे वो 100 रुपये थिमाई दिया जाता है। ई जमाना गजब होइ गया बाटे। सरकार केहू रहे केहू मरिहे। बतावा भगवान, इतना गरीबी में आटा गील किहे हन कि हम अपने बच्चन के नाहीं खियाई पावत ही। आपन पेट होते ती होते चला अपने बाटे कतो भैया बहनी से मांगी। दुई परानी हम दू ठे लड़किया केकरे आगे जाई हाथ फैलावे। जाए देखे कतौ काम मिल जात, कम से कम एक टाइम के भोजन मिलत। नैन्सी पप्पा, ला पानी ले ला। बतावा, घर में कुछ होते, कम से कम गुड़ उड़ दे दे, पानी पी लेते। का बताई, बहुत तकलीफ होती है। बतावा, आदमी के शरीर इतना भारी होत, बिना खाए पिए, अब केकरे किहाँ भेजी, केकरे किहाँ जइही? ऐसा किहू, आराम घर में रह जाऊ, बाहर जिन निकलत जाऊ, जात है, जब कुछ कतौ काम मिल जाए, हम कहीं लेके आवत है। ठीक बा, आराम से जा। हे, ई मुड़वा बांध ला, घाम लागे। हाँ। घाम का लागे, भगवानो हमें सिर्फ यही दिन देखे बिना कुछ व्यवस्था कराए हैं। जानता, टेंशन मत लिया, कतौ जाए ना, आराम आराम से जाया। ना, ना, हम टेंशन ना लेबे, तू जा। काहे, तू जा। समय बहुत खराब चलत हिया, और अच्छा आदमी देख के वही किहाँ काम किहा। ठीक बा? जा, हम पहले आज व्यवस्था करी, कतौ काम करी। हाँ, एक टाइम के राशन लेके आवत हूँ। जाती है, काजल रात जाऊ। ठीक बा। भगवान पता नहीं कौन गरीबी डाल दिए हैं। बतावा भगवान, इतना गरीबी डाल दिए हैं। झाड़ू कूची होते, कम से कम अपने घर में झाड़ू कूची लगाई ले। इतना पैसा नाहीं ना कि हम एक कूची खरीद के आपन घर दुआर साफ सफाई कइ लेई। और जे रान पड़ोसी आवत हन, हंस के थूक के चला जात हन कि एकर घर दुआर गन्हात या। का बताई, गरीबी कुछ भी करवाई सकत या। का भगवान, इहे दिन हमार हमेशा रहे का? बहुत कष्ट बा। चलत ही आज कतौ से झाड़ू उड़ू देखब, सिटौटा उटा लकड़ी पाइब, उही से झाड़ू उड़ू बटोर लेबे, उही से दुआर बटोर लेब, साफ कर लेब, का करी नाई बा त। दोनों लड़कवन हमार पता न कहाँ चला गएन, दूसरे के दुआरे जाते हैं, सब कुकुरी के ना झिनझिनावत रहते हैं, पता न। अरे भैया, तू सब आ गया? अरे मैं बाबू, बैठा, बैठो तो। कहाँ रहा तू सब भैया? हमसे खेलत रहे। खेलत रहा? भूख लगा, खाना। ए बिटिया, नहीं? नहीं। भैया हो, सुना, जैसे इतना देरी कंट्रोल किया ना, वैसे थोड़ी देरी और बेटवा। जानता घर में कुछ नहीं ना, पापा से बोले ना, पापा कहा हन मजदूरी करे मम्मी, हमको चावल हो दे दा। नहीं बाबू, नहीं ना, पापा मजदूरी करे गए। मम्मी, भूख लगा बा। शांत रहो बेटा, पापा गए हैं मजदूरी करे बे, पापा सोवा रहन उठाए बिटिया, तोहरे से नाते, तोहरे से मुँह देख के पापा सोचा कहाँ से कहाँ मजदूरी कई के लिए आई हैं, तोका से खियाई हैं बाबू, तू सब टेंशन ना ला। खाए रहे हैं। बिटिया, ऐसन करा ना भैया, तू दोनों जने जा घरे में खेला, हम जाते ही वो जौन पड़ोसन वाली चाची हैं, उनसे कुछ मांग के लिए आवत ही तो उनसे खियाई दे, ओकरे बाद पापा लेके आई तो हम बनाई, तब पेट भर के खा जा। ठीक। हाँ, जा बाबू, जा घरे में तू सब। जल्दी से ले आओ मम्मी। सुना, पहले घरे में पढ़ाई करत जा, बाहरे ना निकला, ठीक? ठीक। जा। आराम से रह जा भैया। चले दीदी के यहाँ कुछ मांग ले, दे देतिन भैया, हमारे खाए लेते ननकन। हे भैया, केहू बा? दीदी, ए दीदी। के हो? ए भैया, हम हई। का काम बा? ओ दीदी नाही हिन का? बाटी, बोला, हमसे का काम बा? ए भैया, काम यही रहा, कहत रहे कि दो दिन से हमार बच्चन भूखा हन, कुछ दे देते न होते ही। अरे, तोहार लड़के भूखा हन, तो ओका ठीका ले आई हम? भैया, कुछ घरे में नाई न। नहीं, नहीं, जा, जा। भैया, छोट छोट हमार बच्चन बहुत दुखी हन, दे दे भैया, बहुत गरीब बाई भैया। रुकी रहा, हम पूछत हई, देखी कहाँ है ना। देखा, के आए बाटे। अरे अनु, पापा बिगड़त काहे हया? ए दीदी, यहाँ आवा। का बहिनी? दीदी, भैया बिगड़त हन, हमका कुछ दे दे तू। दो दिना से हमार बच्चवन दोनों छोटका छोटका बहुत भूखा हन दीदी, घर में कुछ भी नहीं हमरे। तू काहे इतना बिगड़े लगा अनु पापा? खुदे गरीबी क हालत ना जानत हा। अरे रच के दई देब त का होइ जाए? झगड़ा जिन करा। ऐसे रोज रोज पहुंची रही, कैसे तीसरे दिन आधा पास रोज देख रहा वो सबके। अरे त अपना कभू समय अच्छा खराब आ सकत है ना। ए भैया, हम रोज रोज पहुंची ना रही, हमरे घर में कुछ ना, तबे हम आए होते त हम काहे तोहरे से का आगे हाथ फैलावे आए। ऐसा करा। हाँ। जा, जा कुछ दे दे, जा दे दे, जा कुछ बनवाए खा, दे दे। दे देत है, लेकिन थोड़े देब, आज बनाई खाई लू हो, अब फिर ओकरे बाद। हाँ, जा। थोड़ से दे दे, अपने बच्चन के पेट जियाई। दे दे, बनाई खा ले, दे दे। चलो, दे देत है अब। हाँ, दे दे। भर ले, भर ले, थरियो भर, थरियो भर ले। थरियो सही दे दे। ला, आज ले ले, फिर अब दोबारा से ना हो। थरियो ही ले जा ना, पहुँचाई दो। नहीं दीदी, हम डाल दे। दीदी, भगवान तोहार भला करे, तू हमरे बच्चन के पेट भरत ही, हम बहुत जोरत है तोसे सबसे। हाँ, जा, भगवान आजुक बात सुखी रखी है, कमी न होए घरे में, सब चीज अच्छा रहे। नहीं दीदी, हमरे बच्ची के पापा है ना, तबीयतो बहुत खराब चलता, कहे गहन, कहन जाते कतो काम हम पाइब तब कुछ लइके आवत है। चला, लइके ही जब गहन ना, तू चिंता जिन करू, जब तोहरे बढ़े घटे आऊ हम देब, हम बाटी, इनका बिगड़े दे, इनकर काम है आदमी लोग के। ठीक बा दीदी, जात हई। हाँ, जा, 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 जा। जा, तू अपन घर में जा। जा। चलत यही फटाफट खाना बनाई लेबै और बिट्टी भैया खियाई देबै जवन हो गई। अब खाना होइ गवा, रच के धइ देत हई, बिट्टी के पापा खाइ लेही, इतने में दोनों भैया बिट्टी के खियाइ देत हई। सुखै भात बात काउ करी, नमक डाल देत हई इमे, नमक डाल के बेटवा बिटिया खिया देत हई। वह कुछ लेके ही नैन्सी के पप्पा ने, तब अच्छे से बनाई और उतना धइ देई ना, अपना खाइ लेही। चला बेचारा दइ दीन, इतना बना ले। ए भैया बिट्टी, आवत जा बाबू। का मम्मी? हम खाना बनाई ले है बेटवा, बैठ जा। ला बाबू, खाई ले ना। अबे मम्मी, सबके घरे पूरी बनता, हम नून भात ना खाबै। ए बेटवा, पापा गए हैं ना, कुछ लेके आई हैं, तो आज हम तोहई पूरी सब्जी खियाई, तोह से बनाई के। कि नहीं? हाँ बिट्टू, हम खाए अभी ना, तू सब खाए ना, अभी पापा का अपन रखे, हम सब खाए ले। ला बाबू, अच्छा। खाए ला। हम पढ़त रहे। पढ़त रहो? ला खाइ ले बिटिया। हाँ, खाइ ले बाबू, भाई पापा लेके आई है ना, तो हम अच्छा अच्छा सामान बाबू। पापा को दूँ मम्मी? अरे बेटा, पापा यहीं खाइ लेंगे। हाँ, खाइ ले बिटिया, आज तो ऐसे ना पापा लेके आई ना, अच्छा अच्छा चीज बनाई। मम्मी, माँ पेन खतम होइ गया बा। बिटिया पेन, अब शांत रहा, कल हम तोहरे मास्टराइन से कहि के ना, हम कहि देब 2-3 दिन हमरे बिटिया के मारू जिन, हम तोहरे से पैसा पाई बिटिया, हम पेन, कापी, किताब सब देबे। मम्मी। हाँ बाबू, ला बाबू, जल्दी जल्दी खाइ ले। हमरे पास पेन ना रहत, दे देती। खा फटाफट। भगवान अइसन दिन कबो जिन लियावा, बतावा, बच्चन के पेट भरे बिन हमें का से का करे के पड़त है। ले बाबू, जल्दी खाइ ले। पापा अबे आएन ना, इतना टाइम होइ गया, कहे रहे 3-4 बजे घरे चला आया, बतावा। आ गयन पापा। का हो? का हो, आई गया का? बैठा। बाबू, तू सब ना, अब इतना राहत पापा खियाइ दे। नहीं, नहीं, नहीं। माँ पेट भर गया मम्मी। नहीं, नहीं, नहीं। रच के तू खाइ ला, बस पानी पी ले खाइ के। हम खाइ के आए हैं। पापा तो खाए। हम खाइ के आए बेटवा, खाइ ले जे तू सबे। हे या, आजुक मजदूरी मिली बा, ला एका रख ला, खाए से लड़किन खियाऊ, काले से ड्यूटी करब, हे लक्ष्मी। पैसे काले से मिले हमें। हाँ, तो दुइ कवर खाए के पानी पी ला, और हम ना, खाना वहीं खाइ ले है, लड़किन खिया काले से, तू खाइ ले। तू झूठ बोलत है, खाना हम खाइ ले है वहीं। तू झूठ बोलत है, थोड़ा से खाइ ले बस। हमार पेट भरा, लड़कियां पहले पेट भर, तू खाइ ले। हम तो जहाँ जाते ड्यूटी कर, लोग खिया दी हैं। भैया। हमार से के लिए पेट भरी हुआ। ना बेटा, खाइ ले, मम्मी के खाइ ले। और हम जहाँ ड्यूटी करे बेटवा, वहीं हमें खाना मिल जाता है। ए भैया, तू सब जा, जा ना, घर में पढ़ाई करा, अबे हम आवत है। जा बाबू। हम कहत यही दुइ कवर खाइ ला लड़कन में से बांट के ना। लड़कन के ई एहसान जिन होई, देख, तोहरे पास पैसा ना बाटे, नहीं तुरंत दिमाग पे उल्टा असर पड़े। उल्टा असर का पड़े? आखिर लड़के जौन सामने से देखत हन, मंगबे करेंगे ना। हम अब आज कमाई के आई ना, हम रोज कमाबे ऐसे, रोज आए दुइ पैसा, लड़किन कायदे से खियावा पियावा, और हम कायदे पढ़ावा लिखावा। जब भगवान कितना गरीबी देख रहा, काहे के हमें लड़के दे देन, हम बहुत पछताई थे। आपन पेट होते कैसे जियाई लेते, लड़किन पेट कैसे हम पाली, कैसे जियाई? नहीं, ओ भगवान गरीबी ना दे हैं, भगवान समय समय पर हर इंसान की परीक्षा लेते हैं। तो कौनो बात ना बेटे, भगवान हाथ गोड़ दे हैं, आज गए कमाए, आज काम मिल गए, 100 रुपये मिला बा, कल से ड्यूटी करब, कल ऐसे बराबर मिले हमें ये। ए नंसी पापा, हमार बात माना, तू दुई कवर खाए के पानी पी ले। हम, अच्छा ठीक है, तोहरे विश्वास ले हम खाइ लेते हैं, हम खाना खाइ के आए हैं। हाँ, खाइ ले। बतावा, लड़कियां नून रोटी खाते हैं, का सोचत है? बहुत तकलीफ होता, उनके लड़के इतना अच्छा अच्छा पहिनत हन, ओढ़त हन, अपने घरे एक के झाड़ू ना, इन्हें दुआर बटोर ले हम। सबेरे पड़ोसन जात रहिन, बोलियत रहिन, "अरे, इन्हन के घरे झाड़ू कूची ना आटत या।" गिरे दिन सब याद करत हैं, कोनो बात ना बाटे। ठीक बा, हमार मना कहत ना जाए, जौन सड़किए कुसा उसा जाम रहत है, वही में से काट लिया, एक आखी कूची बनैली बटोरे बिना। ठीक बा, हम खुद काट लेते, तू अपन खाए पी के, अब जाऊँ कुछ संध्या दीदी के पेन मिल गवा। जा दे बेटवा लिख ले। जानता 12वाँ निसरी से ना तब सब ताना मारत हिन, कहत हिन, "अरे, ये देखा या जात या, देख देख हंसत हिन, काहे खबर से गरीबी सब इतना हंसत हिन।" अब तोहें कैसे समझाई? चला ठीक बाटे, हम कहत रहे ना, ई पैसवा ले जा, आलू ले लिया और 1 किलो आटा ले लिया, चावल और मसाला वसाला ले लिया, लइके आवा, लड़कन के बने दी, पेट भर लड़कन खाए। लड़किया कुछ ई नहीं कहते, हम का खाबे, जो कहा था उन्होंने कहत रहे पूरी सब्जी खाए के मन कहत मम्मी। चल ठीक बा, सब्जी लेते तेल लेते आवत है। हाँ ठीक बा। आटा घरे में बा, उहो ले आ घरे। अटवा 1 किलो ले लिया, इतना ही बात हो। ठीक, उहो ले लेबे। ठीक। लड़कियन के सामने बिल्कुल जिन एहसास होई, हमरे पास पैसा ना बाटे। का करी, सोचित लेकिन बर्दाश्त नाहीं होते उनके दुख। ठीक बा, हम जाते ले आओ। ठीक। तू आराम से अपन लड़कियन के देख रेख करा और लड़कियन के समझावा, कायदे से पढ़े लिखे कि बहले लड़कियन साथ ना पकड़े, बाकी हम कुल संभाल ले, कुल देख लेबे हम। वैसे हम वही मऊ सोचित, हम सब कितना गरीब है, लेकिन लड़कियन के एहसास न, लड़कियन के हम सब जैसे आज गरीब है, वैसे भगवान हमें से कैसन करते हैं, हमहू सब सुखी रहे तो बाल बच्चा हमार सुखी रहते। गरीब हो ना, रोगे से ना परेशान हो ना? नहीं। भगवान इतना बे तुम्हें छोड़े हैं ना कि मेहनत के खाई कमाई ली नहीं, ये तो हमें से छोड़े हैं। नहीं, जौन ढंग खाना खवाई होता है, इतने में आदमी खटिया पकड़ लेते। ठीक बा नैन्सी पप्पा, तू जा अब, लइके आवा। हाँ। काहे लेट होत ना। जाते ही पहले हम तोहार झाड़ू काटे वाला व्यवस्था करे थे। नहीं, हम कई लेब, हम जाते झाड़ू काटे वाला ना, बच्चन कह देब घर में पढ़िहैं, हम जाते लेके आइब काट के। अच्छा, ठीक बा। हाँ, ऐसे खेतवा खेतवा जाब हम, तू जा। मैं झोला देता हूँ। झोला लेके जाब? हाँ, झोला। ठीक है, लेके आवत। बतावा, भगवान कवन दिन देखावत है। हम तो हमही नहीं हो सकत, इहू ज्यादा खराब दिन देखावत हो भगवान, कुछ तो रहम करा। चलो। ए नैंसी पप्पा। हाँ। झोला नाइन, ये बोरिया वाली ये। अच्छा, अच्छा, तब हम पूछू जिन, हम उधार बाड़ी के ढेर लेते आवत है, कुछ दिन तक लड़की रह ले, हम कमात रह, फिर देते रहब। ठीक। हाँ। क्या आराम से जा, देख के गाड़ी मोटर। ठीक, ठीक, ठीक। ठीक बा। बतावा, घामे में सहाय ना, फिर घामे घामे जाती हैं। ये भगवान हमार गरीबी काट देता।